यतनी मधुर मोर बोली हो, पिया हमसे ना बोलई, यतनी मधुर मोर बोली हो, पिया हमसे ना बोलई। हमसे ना बोलई सखी, हमसे ना बोलई, हमसे ना बोलई सखी, हमसे ना बोलई, इतनी मधुर मोर बोली हो, पिया हमसे ना बोलई। यतनी मधुर मोर बोली हो, पिया हमसे ना बोलई। हो बोलन की खातिर बागों गई थी, बागों गई थी सखी, बागों गई थी, धई के मलिनिया कई भेष हो, पिया हमसे ना बोलई, धई के मलिनिया कई भेष हो, पिया हमसे ना बोलई। धई के मलिनिया कई भेष हो, पिया हमसे ना बोलई। आय हाँ बहिनी, हम कहेन शायद ठीक से घाम बतास हुवत नाई ना, लावा अपन उपरिया बहिनी कुल उल्ट पलट देई, तंची हमा घाम लागी जाए। आय हाँ, नाई तो सुखाए ना तो भिटहुर मा कैसे लगाऊ बहिनी, यही के नाते हम कहेन चला तंची वहीं ऊपर इनके लगे आप सबका अच्छी गौनई सुनाई देई। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, कहाँ हो बड़की जिज्जी? ए बड़की जिज्जी! ई तो लागत बा दखिनाही कहूँ से बोलावती बा, कहाँ बा देखाती नाई ना, कहाँ बा दखिनाही? यहू ओर नाई देखाती बा। कहाँ है दखिनाही? त कहाँ से बोलावत है, हमका नाई देखाई पड़त है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, आवत है, बस औते है, तोरे पिछवा पहुँचे वाली है। आय, हमरे पिछावा? का हुए दखिनाही, इतने जोरे जोरे से गोहरावत रहे हमका? अरे बड़की जिज्जी, उहाँ से गुजरात से पिंटू भैया के फोन आवा बा, फोन। आय, फोन आवा बा? तो का बे फोन आवा बा? तो बतला लिया के रहा, तो का भाई कलिया तो हम बतला देन, हाल चाल ले लेते। अरे हाँ बड़की जिज्जी, हाल चाल ले लेइत और कहे अम्मा से बात करावा, कुछ जरूरी बात कहीं करे के बा। हाँ, जरूरी बात कहीं? तो दखिनाही फोनवा लगाओ तो हमरे कनवा के, देखी कौन जरूरी बात हुए। हाँ? हेलो, हेलो, हाँ पिंटू भैया, हेलो। अरे का बोलते ना दीदी, लागत बा फोनवा कटि गया का? का बात रहन दखिनाही, अब्बे हम अपने लगा से मिलाई लेइत फोनवा। अरे मम्मी जी, वो गुजरात से भैया का फोन आवा रहा, कहे कि मम्मी से बात करवाई दियो। अरे बहिनी, केकरे लगे फोन कई डारे? इतना कौन अर्जेंट काम आई गवा? हाँ? ला बहिनी, तंची मिलाई ले, देखी हमार बेटउआ का कहवैया बा। ला बहिनी, मिलाई तंची। हाँ भैया, पिंटू बोलत हयो? का कहत रहे भैया? दुलहिनी को लगे फोन किया है, अपने चाची को लगा फोन किया है, इतना कौन अर्जेंट काम आई गए? तहार तबीयत तो सब ठीक बा बेटवा? हाँ मम्मी, पा लागी। अरे खुश रहा, खुश रहा बेटवा, नीके रहा, जिया कमा खा। और भैया, कहिया अवइया है, आवे क विचार बा कि नाय? 2 साल होई गे तुहका, और नाय कहत है चली तंची गाँव देश घूमी आई, मन तंची आन के आई, महतारी बाप सबसे मिल लेई। अरे बस मम्मी, बस घबराओ ना, हम अवहिन वाला हई, और हमहिन ना एक मनई और आवै वाला बा हमरे सथवा। का कहत हया? एक मनई और, और के आवे वाला बा भैया? अच्छा मम्मी, तै सोच कि हम केका लइके आए सकित है अपने साथे, सोच फिर हमका बताओ। अब बहिनी हम का सोची, केका लइके आए हमार बेटउआ, हमें तो कुछ समझ में ना आवत बा। ना सोच पाए मम्मी, अरे सुन, अरे मम्मी, हम बियाह कइले हई बियाह, और तोरा पतोहियो सथवा आवे वाली बा, तोरा पतोहिया के लइके आऊ मम्मी। का कहत हया? तू बियाह कइलिहा भैया? अरे मोरे रमवा, अरे मोरी दैया। ना बहिनी अपने बाप से पूछिस, ना बहिनी हमसे पूछिस। अरे बहिनी, दहिजरा का पुतवा अपने मनहिन बियाह कइलिहिस। सस के बियाहवा कइ डारिस। ए हमरे कुरार मनवा पर पानी फिरी के, काव काव सोचे रहे ना। अरे बड़की जिज्जी उदास ना हुआ, पहिले पूछा था कि कैसे परिस्थिति रही, काहे बियाह किहिस, केस बियाह भयो के? ऐसे बिना जाने समझे कुछ अपने डिसिफाइड नहीं कही जाते। हाँ? अरे मम्मी, वो डिसिफाइड नहीं, ओका कहा थे डिसाइड नहीं कही जात, डिसाइड। हाँ बहिनी, उ है। भैया हो, तू इतना बड़ा होई गया, आय, हमरे सबका जियावा जन्मावा, पाल पोस के एतना बड़ा किहन, तुहका पढ़ाए लिखाएन, और तू एक आखर ना अपने बाप से पूछा, ना हमसे पूछा, और ना तू केहू से पूछा भइया। तू अपने मनहिन बियाह कइ लिहा, पता नाहीं केस बिटिया बा, पता नाहीं केस ओकर परिवार बा, पता नाहीं केस संस्कार बा, और गजब भइया तहार बुद्धिया भरिष्ट होइगे। अरे मम्मी, तू बिल्कुल परेशान ना भा, जैसे तू चाहत रहू मम्मी, वैसे तहार पतोह बा, एकदम सुंदर, संस्कारी और बहुत गुणी ढंगी बा मम्मी, ओकरे कुल काम आवत है। अरे मम्मी, एतना ही नाय, ओकरे बाप के पाँच छह ठी फैक्ट्री चलत बा, फैक्ट्री, हीरा का कारखाना मम्मी। और मम्मी, देश विदेश तक ओकर व्यापार होत है। और ओकरे एक्कौ भाई नाय न्या। और मम्मी, ओकर बपवा जौन बा हमसे बहुत इम्प्रेस होइ रहा है, तो कहिस कि अगर तोहरी की नाय हमका दामाद मिल जाते तो हमार कुल कारभार संभाल लेते मम्मी। तो बिटिवा ओके रहत रही विदेश में, अबहीं आए बा पढ़ी लिख के, तब आ है अबहीं 2 साल भए ओका विदेशवा से आए। और मम्मी जान ला बहुत धन धरम मम्मी, और जतना ओके प्रॉपर्टी बा मम्मी ना कि तुहसे हम काव बताई, कुल अपने सबके हुए मम्मी। और इहे बा कि लड़किया थोड़के मम्मी करिया बा, लेकिन मम्मी बहुत सुहरी बा, बहुत। हाँ भइया, ऐसे बा जैसे तू बतावत है एकदम। हाँ मम्मी, और ओकर कुल फैक्ट्रिया हमरे नाव होइ जाए, और जानतू हर शहर में ओकर दू दू तीन तीन बंगला है मम्मी, और कुल अपने सबके होइ जाए। बस मम्मी, अब तू तैयारी करा आवे के हमरे सबके, खूब बढ़िया से ओकर स्वागत वागत किहू मम्मी। अरे उ बहुत बड़ा आदमी बा, बहुत बड़ा आदमी मम्मी। हाँ, तब तो बहुत नीक बा रे भइया, तू तंचो फिकर ना करा, हम बहुत धूमधाम से स्वागत करब तोहरे सबहिन के। आवत जा भइया, कहिया बैठत है गड़िया पे? अरे मम्मी, गाड़ी घोड़ा पर ना आउब, प्लेन से आउब, प्लेन से। ओके बाप कहिस कि प्लेन के टिकट कटाई दिया थई, और जौन बात सब जने चला जात जबही से मम्मी, प्लेन से आउब। हाँ, ठीक बा भइया, ठीक बा। अरे, जब भइया उतरे वाला रहे ना, ओकरे 5-6 घंटा पहिले हमका फोनवा एकदम घुमाई दिहा। हाँ, ठीक बा मम्मी, ठीक बा मम्मी, प्रणाम। हाँ, खुश रहा, खुश रहा भइया, जिया जागा, अमर रहा बेटवा। ई जिज्जी का अकेले बतुआए बतुआए एतना खुश भई बहिनी, तंची पूछी तो। अरे का बा जिज्जी, बड़ी खुश देखाती हऊ। अरे दखिनाही, खुशी के बतिये बा, खुशी के। अरे पिंटुआ बियाह कइ लिहा बा दखिनाही। अरे हम तो जानत रहन कि हैया काटा वैसे कौनो पगली सगली से बियाह किए हुए और दान दहेज मिलबे न करे और ऊपर से ना अंस्कार ना संस्कार। अब बहिनी, लेकिन बहिनी सुनत हई बतावत बा कि बहुत धनाढ्य घर के हुए, बहुत बड़ मनई घर के बिटिया हुए बहिनी। मुला इहे तंची करिया बा बहिनी। ए बड़की दीदी, जब एतना धन धरम कुल पावती हऊ, त तंची करिए सही, करिए गोरहर में का होत है? अरे करतबवा हुए के चाही, मनई करतबवा पूजा जात है बड़की दीदी। अब गोरहरा रह के का करे कि बोली दे तो मुर्दा उठ के भागी जाए, काहो करम लायक ना है। गोरहर रहे तो अपने साने में बैठी रही, हम तो गोरहर ही हई। हाँ रे दखिनाही, त सही कहत है रे, तो हमार अखिया खोल दिहे एकदम से। अरे बहिनी, अब पिंटुआ आवे वाला बा, हमका बहुत जोरों शोरों से पूरा तैयारी करे के पड़े। बड़की जिज्जी, कौनो बात ना है ना, जौन कुछ करे के होए हमका बताऊ, हमरे सबहिन मिल बांट के पूरा तैयारी कराई लेबे। हाँ बहिनी, हमरे बड़की जिज्जी के पतोह आवे वाली बा, तो हमरे तो पतोहिए भे। काहे ना दखिनाही, आखिर तोरा सन चाची लोगन हऊ और तोरा सन चचिया सासु हऊ बहिनी। अब बहिनी चार ठी मेहरारू जुटोए बटोरे के परे, और बहिनी बटोर सटोर के सबका तंची दू चार ठी बियाहे उआहे के गीत गौनाई कराई लेई। हाँ जिज्जी, ई तो सही बात है, करावे के परबे करे बहिनी। मम्मी जी, मेरी देवरानी आ रही है। हाँ, तहार देवरानी आवत बा, जाए के अबहीं से तर तैयारी में बाज जा, और पूरा घर वर बढ़िया से सजाए बजाए डारा, ओकर कोठरी ओठरी बढ़िया के सजाऊ फूले उले से। ठीक है मम्मी जी, हम सब कई लेबे, तंचो टेंशन न लू मम्मी जी। आय हाँ बहिनी, अब आवत तो हई, और सुनत तो हई बहिनी, और दूर के ढोल बहिनी बहुते सुहावन होत है, जब लगे आवे तब जानी कितनी सुहर, कितनी संस्कारी, कितनी गुणी ढंगी हई बहिनी। बहिनी, इतना खुशी होत बाटे अंदरवा से कि हम बताए ना सकत हई, तोहरे सबसे बांटत हई बहिनी, बतावत जाऊ वीडियोवा कैसा बा। अरे बहिनी, मन कहत बा बहिन से हम गावे चालू कर देई, लावा एक ठी गाई लेई, मन कहत बा। रामा बियाहन चले राजा दशरथ, बरहा बजन बजाई जी। बाजत बाजई ढोल मजीरा, औरउ बजई सहनाई जी। चला बहिनी, अब जात हई, बहुत तर तैयारी हमका करे के बा बहिनी। चल रे दखिनाही। हाँ, चला बड़की जिज्जी।